हेलो, अरे उस्ताद जी। मुँह जिन बाजा, बैठे रहे, बारी बारी नंबर लगे। उस्ताद जी। हम जान गए बच्चे घरे खुश रहा कि हमरे लायक माल आई जा। चुप बे। अबहीं तोका हुलबो करब। अरे यार, लड़का यार, बच्चा अरे उस्ताद जी, मैं आपसे सबसे पहले नमस्ते करती हूँ। नमस्ते, नमस्ते, छोटका, भले अहा? हाँ। हमहू जियत ही। अब तो बड़ा नीक लागत है हो। नीक लागत है, लाओ हमका चबाई है। तोहार नाम का हुआ? हम चबाए खाए वाली बात नहीं न करा। नाम आपका क्या है? नाम जान के का करना? अरे पूछत है भैया ने पगलाना ना। आपका नाम क्या है? इनका ना बतावा। हैं? हम एठी ना बतावा, नहीं सब जने सुन जाएंगे ना। हैं? तो हमार नाम पूछत पूछत हमरे घरे पहुँची जाएंगे। लौंडिया फंसाए बा हमका। अरे उस्ताद जी, हाँ? लेकिन आज मैं आपको क्यों यहाँ बुलाई हूँ? हैं? क्यों आज आपको मैं बुलाई हूँ? काहे बिना कोराऊ हू? कोराए नाही, निचकाए आए। अरे बदतमीज, हम तुहका कोराए नाही, हाँ। हम गोहराए हैं। हमका बोलाऊ हू? हाँ। काहे बिना बोलाऊ हू? आज हम तुझसे लड़ा चाहत हई हो। देखा छोटवारिया, हँसा जिन, नहीं अड़ाई जाए। कुछ कहबे का? हाँ, आज हम तुझसे लड़ा चाहत हई हो। लड़बे? हाँ। लंगोटा पहिरे आई। रुक जा, उ लड़ाई ना लड़बा। हैं? उ लड़ाई ना लड़बा। कैसे लड़बू? हम सवाल करब, तुहका जवाब दे पड़े। सवाल करबू, जवाब देब? जी हाँ। अच्छा, सवाल करा, हम जवाब देवे तैयार है, कौनो पागल ना होई, पगले के बाप है। बोला। लेकिन मेरे सवाल में शर्त है। क्या शर्त है? मेरे सवाल में शर्त है, अगर तुम मेरे सवाल का जवाब दे दिए, जी। अगर तुम मेरे सवाल का जवाब दे दिए, जी। तब तो मैं तुम्हारे साथ तुम्हारे घर चलूंगी, लेकिन अगर मेरे सवाल का जवाब नहीं दे पाए बेटा, आपके सवाल जवाब नहीं दे पाया बेटा, तो का होए माई? हम तोहार माई अही। हम तोहार बेटवा ही। जनते नहीं हम तुहका काहे बरे बेटवा कही था। हम तोहार सबसे छोटकई बुआ ही। बुआ? हाँ। यानी फोफो। हमरे दादा के बहिन। दादा के बहिन नहीं, बाबू के। दादा बाबू का अंतर है? हमरे दादा के बहिन, बाबू के बहिन ये हो। माई कसम, अपने दादा के, हमर जौन दादा के बहिन है, हमके "ए बुआ, आवा चली।" कहिन, "कहाँ?" हमके, "चली ओसारे में।" का करे? कहिन, "नामू नामू करे बे।" लेकिन उस्ताद जी, मेरा सवाल सुनिए। सवाल क्या है? उस्ताद जी। बोलो। ऐसी कौन सी चीज है? यस। ऐसी कौन सी चीज है हाँ। जो खींचने से छोटी हो जाती है? बताइए, मत बनाइए। ओइसे भाँटा क बहिन हबउ वहू तू। ऐसे कौन चीज है एकदम छोटी जाती है? इधर आइए। हाँ? बीड़ी और माची, बीड़ी और सिगरेट, अगर ओकर लेस के पिए लगब्या, जितना घिंचब्या, जितना घिंचबा छोट हो जाए। बीड़ी सिगरेट दोनों कहते हैं। सिगरेट बीड़ी दोनों हुआ। जरा लगे तो ओकर निकाल बाहर देबा। अब अपने माई के फंसावे चलते ही। यहाँ बा। का भाई? एक सवाल मेरी है। तू करबे का? अबे ज्यादा नहीं बोला नहीं। का? जौने मेहरारू छुई देई थी, हाँ। वो लड़कोर होई जात है। का करबे? लड़कोर होइ जात है। का करब्या? सवाल। सवाल का नाम पहले लिया करो। नहीं, का करबू? सौरिया ही बैठबू। दुई मेहरारू के एक्कई नाव। दुई मेहरारू एक्कई नाव। दुई मेहरारू के एक्कई नाव, एक्कई नैहर, एक्कई गाँव। जी हाँ। कहे कबीर बात है सच्चा, हाँ। दोनों पेटे में एक्कई बच्चा। फंसा ली मैं, फंसा ली। दुई मेहरारू के एक नाव होइ सकत है, एक्कई नाव। एक गाँव होइ सकत है, एक नैहर होइ सकत है, लेकिन दोनों के पेटे में एक्कई बच्चा। फिर से बताओ। दुई मेहरारू के एक्कई नाव। दुई मेहरारू एक्कई नाव। एक्कई नैहर, एक्कई गाँव। एक्कई नैहर, एक्कई गाँव। कहे कबीर बात है सच्चा। हाँ, हाँ। और दोनों पेटे में एक्कई बच्चा। ए श्री राम चच्चा। बोलो मेरी आटो वाली बच्चा। हम तोहरे फंसन न फंसे वाली बिमटिहनी ना वहे। बावन भतार छोड़ के बैराग ले यार। ई का बा जानत है? का? ई आंचल के चूती जैसे मेहरारुआ छोला थी। चूतिया बनाई दे। का छोला थी? 5 महीना पहिले काहे के सीजन चलत रही? आमे का। दाली में जावे का आम छोला, सब्जी बनावे का आलू छोला, और का तहार मोहना। तोहरे घरे का रहे, तोहार माई कटहरे के मुसला छोलत रही। कहते ही, जब से आए तोहका लखत है। कौन है? तोहका लखत है। एक मिनट सर, तोहका लखत है। कौन है? यह मुंडहवा। चैनिया बंद कर घोड़ी के चूतिया। बंद कर दे। चैनिया बंद ओकर ना, तोहार खुली है। ई तो बड़ा बेसुध दाम का मूंगफली देखावत है। चल आज खुली रह दे, हवा खाई दे।